कहवा डेरानू हो, कहवा डेरानू अंजोरिया की रात, पिया कहवा डेरानू अंजोरिया की रात, पिया कहवा डेरानू अंजोरिया की रात, पिया कहवा डेरानू। द्वारे पे ससुरु अंगना में सासु, द्वारे पे ससुरु अंगना में सासु, अटरिया पे हम पिया कहवा डेरानो, अटरिया पे हम पिया कहवा डेरानो, अटरिया पे हम पिया कहवा डेरानो। ओ अंजोरिया की रात पिया कहवा डेरानो, अंजोरिया की रात पिया कहवा डेरानो। अरे बहिनी, का बताई, मारे जाड़ क लाग है हमरे। आ जान ला कि आज यसकै बहिनी जाड़ लागत है, यसकै जाड़ लागत है कि का बताई हम बहिनी। कहत हियौ बहिनी, सोचेन चली बहिनी दुआरे तंची घमौनी कइ लेई, तवन जरे जाए बहिनी, फूंका परे जाए। जउ कहा बहिनी दुआरे तंचो घामे आए हुए, का करबे करी, कहाँ बहिनी घमौनी करी। का बड़की अम्मा, का ऊपरा ताकती हो? अरे कल्लू, ये देखत रहेन कि कहूँ घाम नाई देखात है, कहाँ बैठी, मारे जाड़ क लागी है। बड़की अम्मा देखा, वही डेहरी पर बढ़िया घाम आया है, अब वही पे चला बैठ जा। अब बढ़िया घाम लागे हुआ, संझा तक डेहरी पर घाम लागत है। पूरा ये कलुआ, अब और का बड़की अम्मा? बहिनी, तब कल यही पे बैठ जाई हम, डेहरिये पे हैं। का भैया बाबू बहिनी है, चली हम तंची घमौनी कइ लेई। हाँ, मारे जाड़ा क होता है, हम तो स्वेटरो नाई पहिने है। मम्मी हमरा कुल बक्सा में ताई के धरे है, दियाबे नाई की, बतावा ले। अब बहिनी, आज 4-5 दिना से ऊ जोर जाड़ होत है, ऊ जोर जाड़ होत है बहिनी, कि के कहे नहाए का, के कहे धोवे का बहिनी। और जान ला कि हाथ मुंह नाई धोवे के मन कहत है सुबीती। बहिनी, इतना जोर से जाड़ा होत है कि यह मन कहत है कि बहिनी खूब बढ़िया के आहरा दहकाई और बहिनी वही में घुसुरी जाई। हाँ, नाही तो। कहा बड़की अम्मा, जब तू अगिया में घुसुरी जाबू, तो बड़का बाबू से के लड़े? अरे खाऊ नहीं के, बड़का बाबू से हमार नसही लड़ी थे यानी के। अब कर्मो ऐसे तरह से लड़े वाला, बिना बोले हमसे रहाइसिए नहीं होते। हाँ, खैर, बतिया सही है कहा था बड़की अम्मा। और का, हम पागल बउरही थोड़ होई के ना से लड़ब। क्या काम कर देते कि देख कर वहाँ सुलगी जात है, तो बोला बना, हाँ? नहीं बड़की अम्मा, तो बहुत सही काम करती हो। अब बहिनी, जेठ बैसाख में जबर जोर घाम करिहे, जबर जोर घाम करिहे बहिनी, कि मनई जो जान ला कि 1 घंटा खड़ा होइ जाए, तो जान ला कि बहिनी जरि के राखी होइ जाए। ए दिन बहिनी, जितना मनई बहिनी घामे के लगे भागत है, उतने दहिजरू ताए रहत है। आँख खोले के नाय मन कहत है दिन में एनके। बहिनी, जवन मेर बदरऊ के बदरऊ घाम निकरा है बहिनी, कि देही बहिनी तंचो असरे नाय करत है हमरे। बहिनी, कितना दिया वल्ले रहा है, वल्ले वल्ले जान ला कि बहिनी रजाई ओढ़े ओढ़े वहू में जीवा कुलाई जात है। भवानी परे जाए बहिनी, हम बनाए रहन भुजिया का भात, और बहिनी बनाए रहन चना का साग, और बहिनी वही में भरा मरचा मीजन है, और बहिनी सरसों का तेल डारन है, और बहिनी खाए लिहन है, जान ला बहिनी, हमार हड्डी हड्डी बहिनी हिलाई दिहिस है। जवन जोर से बहिनी हमरे कनकनाए के जाड़ लाग कि हम का बताई, भगतई भागेन फिर। बड़की अम्मा, तो हियाँ बैठी घमौनी करती हऊ, अब बड़का बाबू पुरबहा चाची किहाँ देखे तब तो तापत हैं। पुरबहा चाची वहीं बैठी हैं, बड़का बाबू। पुरबहिया किहाँ बैठे, चाहे निपरहिया किहाँ बैठे, वो छिना गाड़ू। घरे तो उनके गोड़ टिकत ना, जाए कहीं आज वहीं खाई हैं वे। हाँ, हैं जो कचवाई दिए हैं। हाँ बहिनी, जब अम्मा लोग कहे सुने न रहे तो करबे का करे? जाए जब ना कहे तो उनका वहीं कुकुरा है। हाँ तो बहिनी उनके गाड़ी पीछे पीछे हम घूमब। अन्ना हमका टहल हाथ है, उनका पकड़े हम बैठी पाउब? जब बहिनी दाँव पइहैं, घर भदूर के ठूंस लेइहैं, ओकरे बाद चल देइहैं उनके भतार काटी खिए। एक दिन की तो मुँह से पकड़ के उखाड़ लेई, अब उनके भतार काटे झोंटे उखाड़ब अब की हम। मिल जाए कहियो। तो पड़े जाए बहिनी, भवानी पड़े। जाड़ा इतना होता है बहिनी कि जान ला कि हमरे रहाइश नाई होता है। यही मारे देखा तो कंटोपा वंटोपा बहिनी हम दस्ताना उस्ताना पहिरी लेहे है कुल। आई अपने परिवार के लगे रहत बहिनी, अपने घरे दुआरे गोरू बछरू के खेत बाड़ी ध्यान दियत है। अवे निभौर काटू, पुरबहिया के ध्यान दियत है जाई के। मैं कौन मेवा खियावत ही मनका? ए बड़की अम्मा, जान ला कि मेवा खियावत ही। हाँ? हाँ, कौन मेवा खियावत ही? अरे बड़की अम्मा, देखा थी गिलासे में दारू वारू रही है और चखना धरे रही है, नमकीन वमकीन कुल। और बड़का बाबू बहुत मजे से खात पियत रहे, बतुआए बतुआए। हुए, हमसे मतलब है ना कौनो भैया। फूंका परे जाए, हमरे मारे जाड़ के लागी है, दारू पिए चाहे गांजा पिए, हमसे मतलब नाई ना। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। फूंका परे जाए बहिनी, अब पता ना के आए परा। एक तो मारे जाड़ के लागी है बहिनी, बोली नाई निकलत है हमरे। देखे बहिनी मोहाउ गए। अरे के हऊ हो बहिनी? कहाँ हऊ बड़की जिज्जी? अरे कहाँ हऊ बड़की जिज्जी, देखाती ना हऊ हमका। ए यहाँ बैठी है बहिनी। तो कहाँ बैठी हऊ बड़की जिज्जी? हमें इनका नाई देखाई देता है। ए जुल्फाई ऊपरा देख ऊपरा, यहाँ बैठी है डेहरिया पे। अरे मोरी मैया रे, डेहरिया पे काव करती हऊ बैठी के? अरे बहिनी घमौनी करत है और काव करब। अरे तो बड़की जिज्जी यही डेहरिया पे बैठी के घमौनी करती हऊ। डेहरिया टूट जाए तो बूढ़ा एक तो करम बकियो न लगइहैं, तहार जान लिहो। अरे डाढ़ा लागे जाए डेहरिया, डाढ़ा लागे जाए फेहरी। हाँ, नाही तो हमरे मारे जाड़ के लाग रही। बहिनी घमवे नाई लागत रहा। अब देखा यहाँ पर जब से बैठी है तब से तंची तंची बहिनी देही में घाम लागत है हमरे। अब बताई बहिनी, जब से खाना खाए के निकली है तब से मारे बहिनी जाड़ा के बहिनी लागत है हमरे कनकनाए कनकनाए, रहाइश नाई होत रही है। तंची देर बहिनी रजाई में गन वल्ले रहे, वल्ली रहन ओढ़ ओढ़ के, वहू नाई रहाइश बा बहिनी। हम कहेन तो चला तंची घामे बैठी, तब आज जब से यही बैठी है तब से तंची आराम मिलत है। अरे तो ऐसन का खाई लू बड़कई जिज्जी, अपनी मारे तोरे जाड़ के लागी है। कल संझा बनाए रहे ना भुजिया का भात और चना का बहिनी साग बढ़िया चटकार के। बहिनी आधी कढ़ाई ले चना का साग बच गया रहा है। ओका बहिनी वैसे ढाक तोप के धई दिए रहे और उहे अबहीं तक खाए ना बहिनी। ए जान ला बहिनी हिलाई दीस हमका। आ जा बड़कई जिज्जी, और बासी साग भात खाबू तो बहिनी जाड़ा न लागे। लड़की अब तो नहीं हमरे बगली बैठी, सब जनी बतलावा जाए, देख तीन डेहरी है, एक टिप्पा बैठी जाए। अरे तो डर लागत है बड़कई जिज्जी, कहूँ तहार डेहरिया न फूटी जाए। ए बहिनी, इतनी पोढ़ डेहरी जौन है, ये फूटी जाए? ऐसे कैसे बहिनी फूट फट जाए? बहुत पोढ़िया है बहिनी, बहुत पोढ़िया है। अब इतना कहा था जिज्जी, तो आई जात है फिर। बड़कई जिज्जी बैठ गए। दखिनहिया नाई देखात है, आ जात तो मजा आ जात फिर तीनों जनी के। तो फोन लगा ले दखिनही के लगे। आ जिज्जी, फोनवा मिलाओ तो हमरा मना कहत है। बोला तो कहूँ ओकर बुढ़िया उठाए ले तो बहिनी जान ला कि 75 गारी दे। हाँ बहिनी फुरे। और का बड़कई जिज्जी, आ जवन जवन घिन्नी घिन्नी गारी देती कि जान ला कि काने के किरवा झर जाए। ई तब रहे दे। अब्बे अपने आवे खोए तो आइए, ना आवे खोए तो ना आइए। बहिनी, तो नहीं आए कि मैं सबके कुछ हरिया पड़े लिया थी। कुल बात छोड़ा हे बड़कई जिज्जी, चला तू जौन है सरसई के साग तंची खोट के लई आवा जाता, हमार बूढ़ा कहत रही सहिना बनावे का। अरे खेते में है रे, हमरे तो भई ना ना सब सरसों का बही। अब बहिनी झीने झीनी है, साग बनावे लायक तो हइये नाई है। आय बड़की जिज्जी, जब पनिया में निकलबू तो बहुत जने का बोई होए, तब और का घरे बैठे थोड़ा तू देख लेबू केकरे बोई है केकरे ना। तो फिर चला दोपहरिया में भियान चला जाए। बड़की जिज्जी, ई बात ठीक है, दोपहरिया में चला जाए और दोपहरिया में तो खेते बाड़ी रहबो नाई करते। अहे, अबहीं जान रहा कि बहुत ठंडी पड़ती है और जाड़ा के मारा के जल्दी हाली खेते बाड़ी जाबे न करे। और तब्बे लग्गी लागे बड़की जिज्जी, दू दू बोझ सरसों लाए लाए उठाइए को है उखाड़ उखाड़। और ओके साग, और ओके जौन है बहिनी परियठा, और ओके निमोना, सहिना ही है बड़कई जिज्जी। जब उड़द के दलिया पीस के सहिनवा बनत है ओके, अरे जिज्जी कहत है गजब का लागत है, गजब का। हाँ, फुरै रे लाला की। बड़कई जिज्जी तो वही तक खाबे नाई की सरसई के पाते के सहिना। बहिनी अम्मा हमरे बनवा थी, मुला हम खाए तो हई, मुला बहिनी बनवे ना आवत हमरे। का हमार बड़कई जिज्जी, आ जैसे बहिनी कुल सगवा बनत है वैसे उहो बनत है। ठीक है, तो भियान चला जाए बहिनी, भियान लाई हमहू बनाई दे, तंची अपने बूढ़ा का खवाई दे। तो बूढ़ा हमरे बहिनी तो कैसे झुराई जाती हैं। जे जवान जवान मनई झुराई जात है, बूढ़ा तो तोरे जान ला बूढ़ी भई हैं। हाँ, तौ रे लाला की, फुरै कहत है। ई जान ला तोहरे जाती हमरा देही तंची घाम लाग गए, आ ना तो हमहू जान ला ठंडी के मारा ठिठुरी गए रहन, ठिठुरी। बहिनी अब चला जाए, तंची जौन है घरे मोल्ला जाए, रजाई जाई ओढ़ी के, और तंची गीत गौनई कीन जाए। बड़कई जिज्जी फिर चला।